अरे मैया रे मैया, हाय रे मोरे दादा, एतना सुन्नर सुन्नर केरा फरा है। ई तो जैसे धुसावल वाला केरवा लागत है। हाय रे बाप रे बाप, बड़ा नीक लागत है देखे में दादा। ई तो जैसे घुमची फरा है, घुमची। लेकिन एका एक आध घबर तूर के लेके चले तो केहू देखे ओखे ना हमें। बड़की जिज्जी तो चोराए वोराए में एक्सपर्ट तो हइये ही, लेकिन हम जो कहूँ चोराए के लेके जाब तो पूरा गोहार होइ जाए गाँव भर में। तो लाओ एक काम करे, बड़की जिज्जी को बुलाए ली ही। बड़की जिज्जी रहत ही ना तो जियरा एकदम निश्चिंत रहत है। लागत है बड़की जिज्जी यहाँ तक पहुँची नाहीं पाए, नहीं तो वनही चोराए कब ले लेके गए होती ना। लाओ बताए दी, जौने बड़की जिज्जियो खुश होइ जाए। लेकिन यह सोचित है कि बड़की जिज्जी के अगर बताए दी तो कहूँ कुल ना ले लें ना, हमें कुछ दियबे ना करें। लाओ बुला ली, देखा जाए। बड़की जिज्जी, गोड़ धरी था। कही था ना बड़की जिज्जी, अरे बहिरू काका खेतवा में चली आउतू तनी भा। हाँ, बहुत सुंदर सुंदर केरा फरा बाटा। आ हमार जिज्जी, जौन पूरा घौदवा है लटक गया है नीचवा। हाँ, कलिया निया यहाँ नहीं रहा। अरे हमारे जिज्जी, केरवा एकदम से पाक के पियर भा है। हाँ, आओ चली आओ जिज्जी, आओ। हाँ, बहिरू वाले खेतवा में। ठीक बा हमार बड़की जिज्जी, आओ, हम ही खड़ी होके अगोरी थे तुम्हें, आओ। और जल्दी आओ जिज्जी हमार, केहू बताए बताए ना। हाँ, ठीक बा, आओ। अच्छा, अच्छा, ठीक बा जिज्जी, बतुआवा बाद में जाए, अब आओ जल्दी से तू, आओ जल्दी से लपक के चली आओ, लेके चला जाए हमरे। केहू नहीं देख पाई? हाँ, के देखी? हाँ, के देखा था? सजो होत है ना, तो मनई ढेर नहीं भेटइया रहिया में, चली आओ। बताए तो दिहन बड़की जिज्जी के, लेकिन यह सोची था कि केहू जान उन ना पावे दादा। नहीं, बहिरू काका बड़ा बेकार मनई है, लेकिन कहाँ है पुरनिया मनई, हर बार टहरत है, देखत है। जान पाए होता तब ले उठा ले गए होता कि जान ही नहीं पाए, तब उनके केरवा परा रह गया है। लाओ लिहे चली चार ठो घरे, लइके पड़ के यहाँ खाबे करी है। हम ना ले जाब तो दूसरे के उठा ले जी दादा। आए फरा चीज के छोड़ी सेती मेती में। लाओ लिहे चली, देखा जाए जौन होई तौन। हाँ, इहे वाला घौदवा हम लिए बे, ई वाला घौदवा बड़ा सुंदर है, एकदम से धुसावल के केरवा हमरे तो याद आई गे दादा। हाँ भैया बाबू लोग, एकदम हम जाता है बम्बई, तो रहिया मिला रहा धुसावल। अरे जौन सुंदर सुंदर केरा रहा, कुल कहा ले लो धुसावल वाला केरा, ले लो धुसावल वाला केरा। इहे हो धुसावल वाला केरवा, एकदम से ऐसे रहा। पता नहीं का करे लागे ना, नहीं सोचन कि लाओ जल्दी से लपक के जाई लिहे आई। कब तक हम ही बैठी रही। कहाँ है रे ललकी? ये ललकी, कहाँ है दादा ते, कहाँ? हमरे तो हफरी छूटे लागा। अरे राम रे, अरे बापू। लियो, आई गइन दादा अब इनके। अगोरत अगोरत हमार आँख पिराए लागल। हाँ बड़की जिज्जी, हाँ आओ, आओ दादा, अगोरत अगोरत कब से हमार आँख पिराए लागल तुहाँ। हम कहे तू अइबे नहीं करबू अब। अरे राम रे राम, एतना सुंदर सुंदर केरा। अरे बाप रे बाप, हम नाई जानत रहन रे ललकी कि बहिरू खेतवा में एतना बढ़िया केरा फरा है। नाई तो हम कच्चा थोड़ बहुत तूर के लेके गए होई। चलो खैर कौनो बात नाई, पाका बा, अब और मजा आई खाए में। बड़ा नीक किया हमें बुलाई है ललकी ते। अइया हमारे जीजी, का करी, हमरो जेरा देख के ललचाई के। नाई जानते हो हम केहू कौनो चीज हाली नाई छुई, लेकिन आज हमरो मना डोल के देख के केरवा। यह हम कहन के अकेले हमरे बस के बात तो है नाई, ला बड़की जीजी को बुलाई ली। तो आई गई हमार जीजी, देखो ये नीचे में लटका है पूरा केरवा घौदवा। चलो एक घावत तू ले लो, एक घावत हम ले ली। तूरो जल्दी से लेके चला जा, नाई केहू देख ली ना तो बड़ी बदनामी होई हमन के। अब बहिरू काका शायद घरे नाई रहत है। चलो। हाँ ललकी तो सही कहत है, ला एक घावत दोनों जने लिहे चला जा हमरे। का बोला था भाई देवा जाए, बढ़िया से लड़के पड़ के खइहे अपन। अरे ये तो जैसे धुसावल वाला केरवा लागत है ये ललकी। अरे हमारे जीजी, यह देख के तो हमार मनवे डोली गया। धुसावल वाला केरवा। अरे ललकी, ई केरवा तो बहुत गढ़ू बा रे। हमार तो लागत है जैसे करी जाइए, टूटी जाई। इतना गढ़ू केरवा घौदवा बाई, और ऊपर से लाद दिया हमरे मुड़वा, पता नहीं लेके जा पाइब कि ना लेके जा पाइब। अरे हमारे जीजी, गढ़ू तो हमरो लागत है, लेकिन का करी, लालच बहुत बेकार चीज हुए। अब लिहा चलो लपक के, और देर ना करो, चलो अब। हाँ हमार बहनी, चलो अब। अब ये मनाओ भगवान से कि बढ़िया से घरे पहुँच जावा जा, केहू राही भेटा उटा ना। उहा बतिया तो हमहू डराई था बड़की जीजी कि केहू ना भेटात रहियन तो बहुत नीक रहत। अरे बड़की जीजी, हमरे तो बातें भुलाई गए, ई कौन रहियन तू चली आई दादा? यही वादी ना बनरा भेटान रहा तू है, तुहे हलाल किया रहा बनरा खूब काटे रहा। जा हमार जीजी, जौने राही लाल तू हमें बजवाए दियो दादा, कहूँ बनरा न भेटाए जा। आ चुप कर ललकी भतार काटी नहीं ते, ई रहिया बहुत नीक है। चुपाई मार के ये रहिया चलो। ई रहिया चलबू ना तो केहू नहीं भेटाई। बनरा बिलरिया से केहू से न डरा, जानी कि नहीं? ई रहिया में सेफ्टी बा, सेफ्टी। अउ रहिया तू ना तो हजारों मनई भेटाता। अरे हमारी जिज्जी, ई रहिया तो हमरे डर लागत है। एक तो हुए जंगल, ऊपर से एमन बानर है। अब केरवा देखते घरी जिज्जी कुल छोड़ के खाई लिहे, और हमरन के नोच लिहे। जाओ हमारी जिज्जी, कौन राही में लाइके बझाई दी हमें। भतार काटो, का चिल्लात हो? बनरवे अगर सुनतो ना अइहैं तो सुन लिहैं, इतना कस के चिल्लात हो। गोहर मचा रहो ऐसे, जने आज फाट पड़े कुल बनरवे। अरे राम हो राम, अरे हे भगवान, कहूँ बनरा न भेटाई जा। अरे बाप रे बाप, कहूँ बनरा न भेटाई जा। इहा कहा जौन कहा है, जान के मनई आगी में कूदत है, चुपचाप चले के चाही तो गोहार करे थी। राम रे राम, भगवान रे भगवान गोहरावत है। अरे राम रे राम, अरे राम रे राम, अब का होई बपई रे ददई, अब का होई? हाय रे बाप, हाय रे दादा रे दादा। अरे बड़की जिज्जी, अब अपनो राम नाम लेवे लागी तू? आय, का भा, चलो अब काहे चिल्लात हो तू, राम राम काहे कहत हो? अरे भतार काटो, जेकर नौवा लेत रही हो, ते अगर आइ फाट परिस। अरे राम रे राम, अरे बपई, अब नाई बचा जाई, हमरे नाई बचा जाई। अब तो ई लाई ली कुल हमरन के केरवा को नाई मिली। भाग रे दहिजरा पुत भाग, का मुँह बाय खड़ा है ते भाग। हाय रे रमवा रे रमवा, कहत रहन बड़की जिज्जी से कि रहिया ना चलो। अरे बाप रे दादा, हाय केरा फेंको और अपन जान बचाओ। अब भागो यहाँ से, हम तो चल दिहन अब यहाँ से। अरे ललकी भतार काटी, हमें अकेले छोड़ के भागी गई रे ते। हाय रे मोरे मैया रे दादा, भल भजाइस भतार काटी जुल्फैया ई गोरहर की। हाय रे दादा, हाय रे बपई रे दादा। अरे भगवान, हमहू काट्यो ना, हलो पूरा केरा ले लियो और हमार जान बख्श दियो। अबहिन हम 14 इंजेक्शन लगवाए हैं, अब हम नाई लगवा पाइब। हलो, हलो केरा खाओ तू खाओ, अब हम सुई नाई लगवा पाइब। अरे बड़की जिज्जी, का झाँकत हियो? बनरा से नचइबे हो का? चलो अब यहाँ से चलो। भतार काटो नहीं ते, छोड़ के भाग लिहू, अब बगल से बात आवत है तोहरे। सोचत रहन कि बनरा छोड़ देत केरवा तो लिहे चलित घरा। ई नाते खड़ी होके ताकित है। लागत है दहिजरा का पूत नाई छोड़ी केरवा। हो देखो दादा, अभी तक अकेले रहा दहिजरा का पूत, अब पूरा झुंडवे बटोरी लिहिस। सारा मेहनत बर्बाद है गया, सारा मेहनत। अब तोरे कहे कब्बो नाई आइब हम। अरे बड़की जिज्जी, हम का करी दादा, जब तू इहे रहिया आई तो हम का करी? कहत रहनी रहिया ना चलो, चलो अब हाथ मिलत रहि गवा, अब का करा जाए, चलो, चलो आज इन्हीं सबके नसीब में रहा, चलो आज पुण्य मिला अपने सबके, लावा केरा बानर लोग खाई लिहन, चलो अब। अरे हमारे बहिनी, अक्को केरवा नाई चीखे रहन, सोचे रहन घरा ले चलबा आराम से बैठ के खाबे।